सानो ये जगह मोर ए तो कथा मु किसी सुनिया चाहे ना ये जगह मोर सानो जतबे बापा तते पढ़ा पाई पैसा मागी दिले तू कहिदिले पढ़ा पाई पैसा मोर एती दरकार तू जतबे बापा दिला नहीं कथा कहि पार नहीं जतबे मु कथा किसी मु सुनिया को चाहे ना ये जगह मोर ये प्रॉपर्टी मु बिक्री करिबी सानो काली सकाळे भुवनेश्वर रहिले माने तो जगहटा कहूछु भाई तू जो हमारे जाने नु गुडे चुटके तो ते गायब कर देबी सानो तू जो साम्राज्य बनेई रखिलो भुवनेश्वर तो मोरा मु केते लिखिजी हेला तू भागले मु चासी बंदी लोक मोर भी साम्राज्य किछि अछि ए जा तो फालतू कथा मु सुनिया को चाहे नहीं तू भागले सानो मोर किछि औकात नहीं ए तो ओका तो पाखर काई की कबे